सुनो, ओए। हाँ साहब। अरे वो जानी का घर किधर पड़ता? काहे साहब, कोनो केस होइगा का? अरे केस नहीं, वो पासपोर्ट का थोड़ा काम था, वो सऊदिया जाने वाले हैं ना, पासपोर्ट अप्लाई कर लिया था। तो जानी तो हमार भाई ना का? अच्छा। सऊदी जाए वाला? हाँ, सऊदी जाए वाले। तो भैया के लौंडा सऊदी जाए रहा है, हाँ? हाँ। चलो घर बताई हम। आओ बैठो, चलो बताओ। चलो, चलो। तो वाकई में यहाँ फिर जाए रहा सऊदी लौंडा, हैं? हाँ। पासपोर्ट के चक्कर में आया साहब। अरे वो इधर साहब बैठे हैं भैया हमारे। अच्छा, यही इन्हीं का हो ना? हाँ। अच्छा। अरे भैया, इधर पासपोर्ट खातिर आए हैं साहब। लौंडा सऊदी जाए रहा है ना, और बतइबो नहीं करे हमसे। तुम ही सऊदिया जा रहे हो? ना भैया, हमरा लौंडा है। अच्छा, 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 बुलाओ, लड़के को बुलाओ। लड़का तो साहब है नहीं। ठीक है, अच्छा वो बैठो भैया, बैठो, बैठो। हाँ, बैठो। अभी बैठो। कहो साहब, का बात, कोई परेशानी? परेशानी कोई नहीं, ये वो दूसरा कोई केस वेस तो नहीं हो कोई? नहीं, नहीं, केस वेस तो कोई नहीं है। अच्छा। और भैया, वो केस? कौन भैया? अरे वह केस। अरे वो तनिक सनी छोटा मोटा केस है साहब। अच्छा, मतलब चोरी वोरी का केस है क्या? अरे हाँ, उतनी लौंडा धान आए खेतवा में, हम ले रहे हैं। अब तब तो इसमें बड़े बाधाएं आएंगी फिर। अरे नहीं साहब, कुछ देख दाख लेओ। अच्छा, वो दिखाओ, आधार कार्ड लाओ। आधार कार्ड लौंडे के साहब? हाँ, लौंडे का लाओ। अट्टन में साहब काम होइ जाए? नहीं, नहीं, अभी प्रूफ लगेंगे, डॉक्यूमेंट, काफी डॉक्यूमेंट लगते हैं वेरिफिकेशन के लिए। हाँ, वो आधार कार्ड रखा, उधर दिखाओ। जुट है साहब, लो। अच्छा, पैन कार्ड? पैन कार्ड, लो साहब, पैन कार्ड। हाँ, इसमें तो ठीक है सब। बाकी लेकिन वो चोरी का केस है, तो उसमें दिक्कत होंगी, बाधाएं आएंगी, काफी बाधाएं आएंगी। अरे सर, ऐसा कुछ नहीं, थोड़ा बहुत है, देख दाख लो। अच्छा, अच्छा। अरे साहब को तो भिजवा दो, बाकी तो चोरी कर ही चुका है, का करा जाए? अच्छा, इसके अलावा दूसरा कोई केस तो नहीं? नहीं, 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 दूसरा नाही, एक और है, लेकिन वो बताइबे ना तुमसे। नहीं, नहीं, बताइए, वो दिक्कत आ जाएंगी, फिर पासपोर्ट रिजेक्ट हो जाएगा भैया इनका। जानत है। अच्छा, कौन सा दूसरा? नहीं है, तनिक सुनी है, गरीब आदमी, लौंडे का भेज। अरे वो सही है, आप हमें बताइए तो उस हम केस को रद्द कर देंगे। डॉक्यूमेंट्स तो तुम्हारे एकदम सही हैं, ठीक है, लेकिन वही जो केस तुम्हारा है उसमें काफी बाधाएं आएंगी। अरे साहब, वो छोटा मोटा केस है, तनी ओका निपटाए देहो कोई हिसाब से नहीं। अच्छा चलो ठीक, उसको हम देख लेंगे, लेकिन उसके अलावा दूसरा कोई केस तो नहीं है कुछ? नहीं, नहीं। कोई लड़ाई झगड़ा वगैरह कुछ भी? नहीं, नहीं साहब, और कोई केस नहीं है, बस यही एक है। अरे साहब, एक केस है, छोटा मोटा है, वह लड़ाई झगड़ा वाला है, बाकी नहीं केस। लड़ाई झगड़ा मतलब गाँव में किसी से हुई थी क्या? हाँ, गाँव में। अरे वो तनी लौंडे लौंडे झगड़ लेना साहब, और कोई अरे तनी का है रहा है, वो तो बड़ी बड़ी लड़ाई भई रहा है, तनी तनी वाली। अरे उमा तुम का यार कर रहे हो? निक्का यार, उमा तनी बहुत लड़ाई भई, उमा तुम फर्जी। अच्छा, अच्छा, शांत रहो, शांत रहो, ज्यादा घबराने की बात नहीं है, थोड़ा ज्यादा खर्चा नहीं आएगा, चार पांच केस हैं, बस सही हो जाएगा, कोई दिक्कत नहीं है। इसमें थोड़ा खर्चा लगेगा, बस सही हो जाएगा, दो केस हैं। कत्ता लागी मतलब? और ये मान के चलो, गरीब आदमी हम, कुछ हिसाब किताब से बताए दे साहब। अरे तो भैया, 2 बीघा जमीनो तो बेचे हो। अच्छा सर, एक मिनट, ये हम ये करें कि अब देखो, इतना गरीब आदमी आप भी तो, अच्छा, ये कौन है? ये हमरे भाई हैं। अच्छा, इसीलिए ये बोल रहे हैं, पट्टीदार हैं। इनका लौंडा है साहब, जाते हैं, हमरे तन के होती, 2 बीघा जमीन बेचे हैं उस दिन ना, तुमका 50,000 देतीन खुशी में। नहीं, चलिए ठीक है, कोई बात नहीं, ज्यादा खर्चा नहीं, हम केस हटवा देंगे आपका। यही मान के चलिए, 3,000 रुपये आपका लगे, कम से कम 3,000 रुपये दे देना, काम आपका हो जाएगा। 3,000? हाँ, 3,000 रुपया। एकदम खत्म हो जाए। अरे 3,000 में 30,000 रुपये से कम ना लियो, दे दे हैं। 30,000? नहीं, ठीक है, क्या आप इतना पैसा भी लग गया होगा। अरे कहाँ रखा है पैसा? सब रुपया लाग गा। लाग ना, वही परसवई बेचे हो जमीन, इतनी हाली तुम्हारा पैसा कहाँ चला गवा? चलो ठीक है, तुम बस कोई बात नहीं, तुम 3,000 भेज देना, हम तुम्हारा केस सही करवा के, आप डॉक्यूमेंट रेडी करवा के भेज देंगे, ठीक है? ठीक साहब, ठीक। ठीक। बहुत मध्यम साहब छुट्टी पाए रहे हो तुम। हमें अब शांत रह जाओ। कोई बात नहीं, कोई बात नहीं। साहब की बात होइ गई कि नहीं होइ गई? अरे होइ गए तो का हम तुमसे कुछ बात करी थे? कोई बात नहीं। चुप्पे रहो तुम। हम तो चुप्पे नहीं हैं। शांत रहिए, कोई दिक्कत नहीं। साहब जाने तुम कोई बात नहीं, पट्टीदार होते हैं, ऐसे ही होते हैं। अरे भाई, पट्टीदार जो साहब ना, जो दुश्मन हुआ। हाँ, कोई बात नहीं। ये बड़े अच्छे हैं, दुश्मन ना है हमार। चलिए, कोई बात नहीं, आप हमको जमीन बेचा हो, रुपया ना दे, 2-3 हजार रुपया बताओ, तुमका पकड़ावत है, लौंडे भेज रहे हैं सऊदी। अच्छा, बुलाओ, लड़के को बुलाओ। आओ तो भैया, यहाँ आओ तो बुलाओ, साहब बुला रहे हैं, आओ। यहाँ आया लो। साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। तुम ही हो? हाँ साहब, हमारे पासपोर्ट बनना। हाँ साहब, हमारे पासपोर्ट बनना। अच्छा, साहब, वो का बताए, काम धाम यहाँ कहूँ है नहीं, अत्ता बाहरे जाइए। अच्छा, तो काम धाम तुम्हारे पास नहीं है, लेकिन लड़ाई और चोरी करने का समय बहुत है तुम्हारे पास। नहीं साहब, ऐसी कोई बात अरे नहीं है। नहीं साहब, यह बात कहाँ है? यह साहब बात कोई नहीं, अब वो तनी तुम्हारे पासपोर्ट में इतनी बाधाएं आ रही हैं, पहली बात तो दो दो तीन तीन केस तुम करे बैठे हो। काहे, कौन कौन साहब केस है? कोई केस चोरी का केस है और एक लड़ाई करे हो। हाँ, झूठ बोला। तो बकरी किसकी चोरी की थी तुमने? अरे साहब, हम नहीं, हमें सत्य तुम व्यवहारी रहे, वो चोरी नहीं, खाली हम वहाँ खड़े रहा साहब। अच्छा, अच्छा। अरे साहब, अब फंसावे के रहा तो हमरे लड़के तुम काहे आप बोला था? ये चच्चा हो गया, ये चच्चा है हमारी। हम देख लेंगे। हाँ। साहब सुनो, हाँ, चुप्पे रहो। साहब, लौंडा हमारा फंसावे के रहा, फंसाए दिन। अच्छा। पट्टीदार होते हैं दुश्मन, सोचत हैं लौंडा आगे बढ़े ना पावे। हाँ साहब, ये हमारा चच्चा, ये चच्चा ना। अरे, तुम 30,000 से कम ना लिहो। अरे, तुम्हारे दो केस हैं, ठीक है, कोई बात नहीं, थोड़ा बहुत पैसा लगेगा, काम हो जाएगा तुम्हारा। साहब, कत्ता लागी लगभग? अरे, ये मान के चलो, इतना केस है तुम्हारा, इतना लंबे लंबे केस हैं, तो हम तुम्हारा केस रद्द कर देंगे, तुमको सऊदिया तो हम पहुंचा देंगे पासपोर्ट के लिए। साहब, बहुत बहुत धन्यवाद साहब, बहुत दिन से, एक साल से घूमी थे साहब, कहूँ काम धाम नहीं लागत। तो इसमें कम से कम तुम्हारा खर्चा मान के चलो 3-4 हजार रुपये तो आएगा, आएगा ही। साहब, कुछ देख लो, गरीब दुखी, गरीब हजार हम लोग हन, मजदूरी कर करके काम चलाई थे। 3,000 रुपये से कम तो लगेगा नहीं। अब 3,000 तो देना ही पड़ेगा आपको। इतने केस हैं तुम्हारे, दो दो तीन तीन केस हैं, हटाने में 3,000 रुपये तो लगेगा। साहब, अरे, 3,000, कम से कम 30,000 लियो इनसे। 30,000। अच्छा, अच्छा। ये कौन है तुम्हारे? पट्टीदार हैं क्या? हाँ, ये साहब, अब भैया, हम तुमसे बात नहीं कर रहे हैं। ये साहब, हम इधर बात कर रहे हैं ना। हाँ, साहब, इनका तुम हमारा आधार कार्ड और ये सब देख लो साहब। नहीं, नहीं, आपके डॉक्यूमेंट वेरीफाई है एकदम, कोई बात नहीं, एकदम ओरिजिनल डॉक्यूमेंट है, कोई दिक्कत नहीं, आप सऊदिया तो पहुंच जाएंगे, लेकिन ये साहब, आओ, बाकी वो केस में हमका फंसावा गवा है, हमार में तनको हाथ नहीं, ना धान मले मियाँ, ना कोई से मारपीट करे मियाँ। और साहब, हमका जतने हमार पट्टीदार हैं, सब जरत हैं कि कौनो ते जाए ना पावे। चलिए, कोई बात नहीं, हम आपको भिजवा देंगे। ठीक है, उसमें खर्चा लगेगा आपको। अरे, तुम जाओ गाँव में जाओ, चाहे इनके बारे में पूछो कितन के हैं साले, बहुत बेकार। अरे, तुम बैठो। तुम काहे बीच में हमें बोला था यार? हम यार बोलते नहीं तुमसे, हम काहे बोला था यार? हम इधर बात कर रहे हैं। तो उनका काहे बहकावा था साहब? तुम शांत बैठो। अगर ना रुका खोज गया तो यहाँ निकल जाओ। हम जाइब कहूँ ना भाई, हमका लेके आए हैं ना। तो लेके आए उनका, तुम घर बता दो, तुम जाओ अपने घर का। हाँ, तो हम बैठे हैं। बैठेगा यार, उनका बहकावत होती है। बहकावत का भैंसेवा बेचो साले तुम, और बाकी बाद में यहाँ देवाल गिरा देहो, पैसा लगा लेहो। दो हाथ ज्यादा ऐसा बना ले रहो यार। हाँ। आपको सऊदिया जाना है कि नहीं जाना? हाँ साहब। तो आप यहाँ पर बहस क्यों कर रहे हो? साहब, ई का है तो बहकावत है, गरीब आदमी साहब हम। हाँ, गरीब बनात है चौदह, वो 2-2 बीघा जमीन बेचवा डारे ना भाई, गरीब है, हमारा उमा बेच डारे हो। कहाँ है? चलो बुलवा लियो, कहाँ से ले ले? एक मिनट। हाँ। आप एक काम करिए। हाँ साहब। आप 3,000 रुपये हमको दीजिए, इनके कहने में कोई बात नहीं है। अरे साहब, कुछ और कम कर लेते हो। साहब, इतने तो बहुत, इतने में थोड़ा बस, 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 जो है बस साहब, रख लो, गरीब आदमी। गरीब आदमी है। चलिए, दे साहब तुमका। चलिए। तुम यार काहे बीच में बोला था यार? हम तुमसे कहाँ बात कर रहे हैं? हाँ, तो तुम उनसे काहे कहा? कोई बात नहीं, कोई नहीं, आपका केस हो जाएगा, कोई दिक्कत नहीं। साहब, ठीक है। देख लियो साहब। ठीक है, ठीक है, कोई दिक्कत नहीं है। फिर वो हम चलते हैं। अरे ठीक है साहब। साहब, अब बाकी दिक्कत तो नहीं है? नहीं, नहीं, कोई साहब, बाकी कोई बहकायम ना साहब, हम आपको एक बार अभी थाने में बुलाया जाएगा। जी, हाँ, ठीक है, वेरिफिकेशन के लिए आप लोग थाने आ जाना। साहब, तो साहब, थाने में आप मिलियो। मैनेज कर लो साहब। ठीक, कोई बात नहीं, हम मैनेज कर लेंगे। ठीक है ठीक साहब, ठीक। ठीक। बहुत साहब, नमस्ते। इनके सारे ऊपर चार पांच केस और हैं, लेकिन वो ऐसे बता रहे हैं सिर्फ हम। इनका एक बार चाहे पलाक पूछ लियो, ठीक है, आओ चलते हैं फिर। हाँ, चलो। तुमको वहीं छोड़ देते हैं, है ना? कोई बात नहीं, अभी आएंगे, इतना आसान थोड़ी सऊदिया जाना हुआ है, वेरिफिकेशन के लिए पता नहीं क्या क्या होगा। अच्छा, एक काम करिए, जाओ तुम अपना खेत देखो। हाँ साहब, हम घोड़े थे, हाँ, तुम जाओ। ठीक है, हम निकल जाओ, लेकिन भूलेउ ना हुआ काम, इनसे लई जरूर लिहो सारेन से। ठीक है, ठीक है, हम देख लेंगे, कोई बात नहीं। हाँ, या अत्ता काम जरूर कर देहो, इका जाए न पावे। ठीक है, ठीक। जाओ फिर जाओ। साला बहुत बेकार आदमी है साले, देखो साले का न करें सर, सऊदी जात हैं। अच्छा रहो बेटा तुम, तुमका हम बतइबे साले, सऊदी जइहैं बेटी चोद, कहाँ हमसे आगे ही बड़वार बनी है, हैं? अब्बे हमरो लौंडा तैयार होत है, हमहू सरऊ दुबई भेजब, काहे परेशान? ई साले भैंसेवो हमार बेच डारिन है और खेतवो बेच डारिन है। ई साले इनका फंसाइब जरूर कौनो न कौनो केस में, बेटी चोदन कइहाँ, काहे परेशान है? इनका मारब जरूर हम, चलत चलत ही सऊदी जइहैं। भाई देखो जी। बताओ, सारी भैंस बेच डारिन, देवाल गिरा डारिन, और ई साले खाली अपने कामन में मस्त रहत हैं, इतने ही मक्कार होइ गए हैं, इनका हम का बताई। यह करे वाले हइये हो, दूसरे के सामान बेचे वाले। साले चोरकट साले, हमका का है बाबा चिल्लात रहे? देखो चच्चा, हम तुमसे बोला नहीं चाहिए था ना, तुमसे हम लड़ाई, तुम लड़ाई ढूंढत हो, हम तुमसे अबे लड़ाई तो तुम दोनों ढूंढत हो, वह तुम सोचत हो कि लड़ाई। तो ए, अब तुम यहाँ बैठो यार, उनके चक्कर में ना रहो। बैठे। हमें जब से हम सुनिस कि जाए वाले हैं, भोसड़ी वाले बहुत सही है, देखो, हरामी बतावत हैं भोसड़ी बंदर। हमसे देखो, हम पहिले बता दी था तुमका, पंजे हम देख लिया बब्बे। काहे, का देख लियो तुम, का देख लियो? हम देख लिया। तुम यहाँ पर, तुम यार का कर लिया? इनके चक्कर में ना रहो तुम यार, अपने उमा काम करत रहो। बताओ, जरिया जमीन सब साले बेच डारिन, त क्या अकेल लगाए रहे? ई तुम्हें इतन के तुम्हारा भाई है? भाई, ई कौनो हमार भाई है? भाई वाला करिन है? काहे, का नहीं करी? का नहीं करी? सब तो बेच डारिन। सबसे ज्यादा लगवा ले, इधर ना आओ, अब अम्मा इधर हाँ, ठीक है, उधर ना आइबे, बाकी हमार जमीन का जो बेचे हो, जमीन जो इनसे यार लड़ो। बाल्टी का हाथ ना लगायो। अब उधर ना जा, बता। बाल्टी का हाथ ना लगायो ना, बहुत बुरा होई जी तुम्हरे साथ अब। हमें तुम इनसे बोलो ना, जब तक अभी 10 दिन हो ना बोलो, समझो? 10 दिन का तुम अब्बे बोलो, तुम्हरे हिम्मत होए। काहे, तुम का काहे 10 दिन अब्बे बोलो तुम? नहीं, तुम का कर ले हो? हम? हाँ। हम तो भोसड़ी बहुत कुछ कर लिया। तुम्हार बाप का कर लिया है? काहे? यो बताओ। तुम का कर ले हो? नहीं, तुम्हार बाप का उखाड़ लिया है? अबे तुम इनका समझाओ यार, इतना छोट है, इतना छोट है। समझो, चच्चा इज्जत करी था हमने, चच्चा नहीं। हम उल्टे तो लाठी लगा समझ के हैं, कुछ कहे नहीं है, सोच लियो, टांगे उखाड़ डरे तुम्हार दोनों के। लड़ाई झगड़ा न करो, जो सार चाहत है कि तुम बाहर न जा पाओ, कोई तरीके से लड़ाई कर लियो। हम कहाँ, हम का कहे था? नहीं, हम तो तुम यूं कहाँ आपस में लुगुर लुगुर करत हो? काहे कोई मुँह पर कहो हिम्मत हो? हम तो काम करे थे, तुम बताओ। हम तो जाई थे, तुम आपन जे आपन देखो। का कर ले हो तुम? हम बाप बेटन का दोनों का मार दे, दोनों का जा दाव लड़ी हो। हाथ लगाई थे, का कर ले, ले। तुम, हाँ, तुम उनसे लड़ो ना यार। 10 दिन हो ना लड़ो, बाद में आए हैं साले गुंडा बनाए हैं, गुंडा ही दिखावत है। चाहते, हम नहीं लड़ना चाहते और तुम हो बोलो ना, जो साला चाहते कि तुम बाहर न जा पाओ। तो ये है हमारे, हमने, यानी अब तक अब इनका हम दफना दे होते हैं। का कर ले होते हो? हाँ, दफना दे। बताओ तो, हाँ? हाँ। तुम बतावत का ही बताओ। तुम यार चच्चा, तुम नहीं, चच्चा ने भतीजा दोनों के हमारा सोच ले, ज्यादा बोली हो। नहीं तो तुम्हें अलग का, तुम्हें अलग ना तो खेतवा में अलग ज्यादा सब साले चोरा चोरा बेच लियो साले दोनों बाप बेटा। का चोरा? बाल्टी, बाल्टी का हाथ न लगाओ, पहले बता दी थे तुमका। बाल्टी साल्टी। रुको, भोसड़ी का अब्बे तुमका बताई थे, रुको, अब्बे जाओ, कर लियो, जाओ, कर पायो तो कर लियो, जाओ, देख ले भाई, जाओ। तुम यहाँ रुको रे, हम मादरचोद, अब्बे बताई थे, जाओ, जाओ, हमरे मारे हो। हाँ, देख ले। जाओ, तुमका जो कुछ करे कर लियो। जाओ। हाँ साहब, यहाँ ई मादरचोद दोनों बाप बेटी कर रहे हैं, तुम जल्दी आ जाओ साहब। अब काट डालब। नहीं, तुम आओ, जल्दी आओ। अरे, ई सार मारत ही है दोनों बाप बेटा मिलके। हाँ, हाँ, फोन करे, खुद कर लियो। अब्बे बतावत हैं, रुके रहो। हाँ, आवे दियो। रुके रहो। अब सरऊ के मजा आई, अब इनके मरवाई। हाँ साहब, देखो नहीं, नहीं आए, दोनों सारी इतना मारिन है साहब, का क्यों? बताई तुमका? यू तो बहुत बेकार लौंडा है, यू मारिन है सबसे ज्यादा। कहा है? यू अपनी तरफ से अपनी तरफ से ले ले। दोनों लोग। आई देख ले, यू सब फाड़ डारिन है, मार, मार, दोनों लोग मिलके मारो इनका। हाँ, ये दोनों मारिन है। पहले लड़ाई ये दोनों मारिन है साहब, ये दोनों मारिन है। अरे साहब, कितना मारे हमका। चलो तुम बैठो पीछे। इका लेके जाओ साहब। हम कुछ नहीं नहीं, तुम उधर ना ले, ले जा। बैठो पीछे। वो बहुत मार, बैठो। वो लौंडा है, इका ले जा, ले जा साहब, तुम ले जा, ले जा साहब। कुछ नहीं करेंगे। अबे हटो यार तुम।